ठंडी में, यही ठंडी में यहाँ बासन माजे मुंगरी ठुठुरी जाती। मन नहीं करा दीदी रे, कौनो फायदा नहीं दीदी रे मायके में रुके से। इससे अच्छा चल भागी चला जाए ससुरिया में यहाँ। अब तो मोटकनी होरी चली गई अयोध्या, अब हमका नीक नहीं लागत किंचौ हियाँ। हाँ, चल चला जाए, भाग चला जाए अपने ससुरिया। का करिहा ससुरे में यहाँ जाए के? हुआँ जाए के का, हुआँ शांति से कऊ बैठाए दई? हियाँ तो फिर भी अबे चल मांज ले, धोई ले, अबे किंची कर ले, चार दिन बाद लौटी लौट मोटकनी होरी बैठी हैं, तो कम से कम आराम से बैठ के खावा तो जाई। अरे तो का कही दीदी, का करा जाए फिर? हाँ, नहीं तो हमार सुबेरे सुबेरे बासन मांजे में हमका गुस्सा आवा करत है। अदिया के लिए कतना टकलुआ होई खाना वाना बजावत है दीदी। थरियन में सब खाना भरा धरा है, तीन किंचा किंचा खाना दिन कराओ। एक तो अतनी मेहनत से बनावे के परत है, ऊपर से बचाए बचाए सब धारा थी। उड़द के दाल ले आ, हाथ धोए के ती भीतरे से जाके निकाल के, आ ती चाउर ले आ एक कटोरिया में यहाँ। यहाँ खिचड़ी छान दे, खिचड़ी खाए सब जने। हमें भूत नहीं बनावे के यहाँ दुनिया भर का आइटम साइटम, सब्जी रोटी वोटी। नहीं तो ठंडी में एक तो ऐसन मन नहीं करता है, सार पलान हूँ, उंगरी पलाई जाती हूँ मैं यहाँ। हम न जाबे लावे आवे कहूँ, बासन वासन धोए रहन, अब बासन हमका धोए ले दे चुप्पे बैठ के, आगी बार के सेकी हाथ, हमरे लागी ठंडी, जेका लावे को ले आवे जाए। खाना बनावे के काम तुमका मिला है तो तुम जाओ, उड़द के दाल लाओ चाहे चाउर लाओ, अपन बनाए बनाए के अपन डारा वारा। अब चौरो पछोर के नहीं गई है भौजी होरी, चलो चौरो पछवारो जाए पहले, चौर पछोर के तब डारियो, ऐसे ना डारियो। हाँ, जानबूझ के नौटंकी करके गई है मोटकी होरी, जानबूझ के चौर पछोरे धर के नहीं गई। अब हियाँ उफारो, पहले चौर पछवारो, ओके बाद खिचड़ी बनाओ खाओ। ये दीदी, खाली खिचड़ी से पेट ना भरी, टमाटर के चटनी बनाई दिहिस। बिना चटनी के चटकार हमार पेट नहीं भरता है। खिचड़ी के साथे चटनी ती उबाल के टमाटर जौन है, नमक लहसुन वाली पीस के अपन दई दिहिस, वही खाई लिया भाई। अबहिन ललगंडा तुमका हम चटनी खवाई था अच्छे से। खिचड़ी उचड़ी छान के अब जहिका पीसा खाए को है ना, पीसा खाई जाए, हमरे माथे कऊ ना रहाई। ए दीदी, ए, ज्यादा ना बोलो, ज्यादा करिहा ना, तो हमहू बासन वासन ना मांजब। जइका खाए खोए मांजे बासन, मांज मांज टठिया खाए धोवे। ए नहीं तब, हमका सबेरे सबेरे ठंडी में यहाँ बासन मांजे कढ़ाई दिन, अपना बैठी आराम से तापी रही वही चूल्हे लगे, और खाना बनाई रही, ऊपर से कही चटनी बनाई दिया टमाटर के, तो कानून गढ़ती कानून, ये तरह नहीं कर सकती। ना बनाओ, ना बनाओ, जा का कर लिया है, जेका खाए खाए, ना खाए खोए ना खाए, पेट भरे चाहे भाड़ में जाए। आई बड़ी चटनी खवासा लागी। ई नहीं कि यहाँ बैठ के चूल्हे के लगे तापी रहन, बनाई रहन, कौनी तना तो यहाँ उठ के भीतरे जाए के मन नहीं करते। चटनी खवासी, चटनी। ला बुआ, का बनाए, भूख लागी, खाई। अबे कुछ नहीं बना, 12 बजे ले बन जाई तब आया खाए। आए ने पोहा बड़ा खाए, अपनी अम्मा का पठाई दिन अयोध्या धाम घूमे, यहाँ नौकर आए इनके बना बना ली लाई। अच्छा, मने तुम नौकर बनी गई, बना बना खवाए रहे थे। हमारी अम्मा, बड़की अम्मा, मझिलकी अम्मा, ई सब जनी बना बना जब खवाते रही तुमका, तुम्हारे लड़कन का, तो का वही नौकरानी आई नहीं का तुम्हारी बनी रही? तो वही बतावे। अरे यह कलवा दहिजरा का पूत, यह अपनी अम्मा के तरह करिया था, वही तना जवाब दिए मैं दहिजरा का पूत। चला जा हियाँ से, नहीं टठिया घुमाए के मारब तोरे मुँहे पइया। हाँ, तोरा ऐंठा बरर सब निकल जाए, तो महतारी नहीं ना, अब महतारी नहीं कि यहाँ बचाई लई। मार के दिखा बुआ, तुमका हम ना बताई देई तो आजू कि हमारा नाम कल्लू नहीं। जाओ मार मार बना बुआ, कि तुम गिरे हो जाओ अपने ससुरे में, ऐसा मार मारब तुमका, फुटबॉल की तरह उछाल उछाल मारब बुआ। हाँ, समझ गई? रह दे, रह दे, बोलू ना, यो बड़ा भारी होइगा, मनसवा बने लागब, सयान होइगा, सयान, ऐसे बोले वाला कुछ है नहीं ना। ए दीदी, जाओ, तुम डेराए लागी है नानी के बितिहना से, तुम डेरातू हो, हम नहीं डेराई तो इसे कलुआ से दहिजरा का पूतू से। ए बुआ, हाली से खाना बनाओ, हमरे लागी भूख। यत्ती बेर तक हमारी अम्मा उनसे खाना बनवाई लेतु रही, चाह पकौड़ी, भुलाई गई, चाह पकौड़ी बनवाई लेतु रही। जरा बताओ तो काया बनाई रही सबेरा में, सबेरा में, हमका चाह पकौड़ी चाहिए। जौनी तना हमारी अम्मा उनसे बनवतु रही, वही तना अब तुम करो, हमारी खातिर अब तुम करो वही तना। भागी जा कल्लू नहीं बहिन, तुमका चाह पकौड़ी खवउबई अच्छन से। खिचड़ी बनाई त लीला खुआ लीला, आ नहीं भागी जाओ हियाँ से। तुम्हारी महतारा नहीं तो तुमका हम चाह पकौड़ी बना के लीलाउबई। तो फिर जब तुम हमका नहीं बनाए खवा सकतू, तो हमारी अम्मा उनसे काहे फरमाइश करतू रही कि हमका चाह पकौड़ी बनाए खवा सबेरा में उठी के, हैं? आज तो तुमका चाह पकौड़ी बनावे पड़ी बुआ, नहीं तुमका हम आज ससुरे पठाइन के रहबे, अच्छन से। ये कल्लू ये, भाग जा तुम ना, नानी भरे के हो, बड़ी बड़ी बातें ज्यादा ना करो। तुम का हमका ससुरे पठइयो, तुम हमका ससुरे पठइयो, हैं? ई घर के पुरखा बनिया हो, तो तुम हमका ससुरे पठइयो? अरे अब्बे हमार महतारी जिंदा है, अबे तुम्हार पंचन ये का ना चली, जब हमार महतारी ना रह जाए तुम्हारे घरे दुआरे हम यहाँ सूंघाई ना उबे, सूंघाई। ए बुआ, अब्बे काहे खातिर यहाँ तू सूंघाई है? का यहाँ बोलावत का? खिचड़ी करे आए रहा, खिचड़ी करके अब निखरत जा हियाँ चुपचाप। सबकी बिटिया चली गई, सबकी बुआ चली गई, एक तुम ही दो जनी हमारे घर में छाई पड़ी हो। तुम चली जाओ, तुम ना रहो ना तो हम बनाई खाई लेब, हमार दादी हमारी, चाहे जाऊँ बनाई खाई। देखे कई भी टिपी टिपी जवाब दिया तो एक कलुआ दहिजरा का पूत, वही करियाठी का परा, करियाठी का अपने महतारी का। ये बुआ, ज्यादा तुम टिपी टिपी बोले, तुमका जरूरत नहीं, नहीं, अबहिन वह उठा थरिया ना, तुम्हारे मुँहे पे अबहिन छापी दिया भाई आए। हाँ, नहीं, करियाठी, करियाठी जन बहुत लगाए वत्ती बियार से, अबहिन बताई दिया भाई कि हम कत्ता करिया है ना। काहे कच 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 लगाए रहते हैं इनसे तुम पंचे, हाँ? हाँ? दुआरा में हुए से सुनाई पड़ रहा है का झरखान काकी खिया से। लिया मटर लाइन थी, टूरी के निमोना बनाई लिया। निमोना नहीं तो वहाँ सिमोना बनाई लिया भाई। खिचड़ी बनाई थे, जइका खाए खोए खाए, ना खाए खोए ना खाए। आई बुढ़ंचा निमोना बनवावे। वरिया कलुआ तो काहे मुँह लटकाए हुआ सरगनाथन में यहाँ बैठा रहिया? तो इका का को कही दी ना? ये बुआ हमसे लड़ते देती हो तनी दिया से, कच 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 लगाए, खाना नहीं देती। कहीं चाह पकौड़ी बनाई दिया तो नहीं देती। कही रे चमेलिया, काहे ना इनका चाह पकौड़ी बनाए के दिया था? अब का कहे हम निमोना सिमोना ना बनउबे? निमोना तो बनवाइन का परी तोहिका, और नहीं तोहिका बनावे हमारी मर्जी के हिसाब से ना, तो अपनी ससुरे दुई जनी उठाओ लहंगा लुंगरी और यहाँ से चलतिया बनो, चलतिया। तुमका दुई जन के कौनो जरूरत नहीं ना। ए अम्मा, कैसा बात करत हो तो अम्मा ही? बता बिटियन कहिया जबरियन ससुरे भेजत है, तोहिका शर्म नहीं आवत इतने ठंडी पाला मइहाँ ससुरे भेजे मइहाँ? अरे तो सोच कम से कम हमरे पंचन के बारे मइहाँ कि ससुरे मइहाँ अत्ती ठंडी पाला मइहाँ हुआँ हाथ वाथ जड़ाई जात, हुआँ नहाए धोए खाना बनावे का परत है। हियाँ आइन तो हियाँ कम से कम सबेरवे सबेरवे हियाँ नहा धोआ अपन बनाई खाई लियो। यही से भेजती है दादी, यही से भेजती कि जाए के हुआँ कम से कम ठंडी मइहाँ नहा धोआ खाना वाना सुधरी रहा। जब हियाँ जौन कहती मैं दादी हम पंचे कही नहीं सुनतू, तो ऐसे भले अपने ससुरे जाओ। कलुआ ठीक कहा था, अगर हमरे पंचन के मर्जी के हिसाब से ना चली हो, तो जा अपने ससुरे, अपन अपन बैग उठाओ, कपड़ा पैक करो, निकल लिया हियाँ से। आ हियाँ सूधे रहे कोई नइहरे मइहाँ, तो हमार पंचन के कहा माने के पड़ी, जौन जौन कही, जौन जौन बना खवाओ, जब तक मोटकी होरी नहीं आउती। अब तो बुआ चक्कर में फंस गई, आगे कुआं पीछे खाई, बताओ हम कहाँ का जाई, कै बुआ? अरे दुपुर दुपुर दिया बरे, अरे दुपुर दुपुर दिया बरे, अरे मूसा लइगा बाती, अरे बप्पा तुमसे का बताई बुआ का लइगा हाथी, बप्पा तुमसे का बताई बुआ का लइगा हाथी। का कहत रे चमेलिया, बनाई कि नहीं बनाए रही? बनावे का बना नहीं, यहाँ बहिना बैग पैक कर निकलतिया बना। जब हमहिन कहिया सब कुछ कर बनावे का है, तो हम कलुआ रह लिया, रहा दे। तोहिका यहाँ कौनो जरूरत नहीं ना। खिचड़ी बनाए खवावे चली। हमार मोटकी पतैया होरी रहती रही, तो सबेरवे सबेरवे चाह पकौड़ी उनसे बनवौती रही। दाल भात, रोटी, सब्जी, पूड़ी पराठा, ई न खाब, हऊ न खाब, हऊ न खाब, हऊ न खाब। नौटंकी लगाए रही, नौटंकी। अब अपना नंबर बाबा बनावे तो खिचड़ी बनाए खवाई है, का नहीं? नानी होरी खिचड़ी बनाए खवाई है। खिचड़ी का ना खाना है, खिचड़ी के दिन खिचड़ी खाई ली ना, बहुत हुआ है। अब खिचड़ी ना खावे। निमुआना बनाओ बढ़िया चटकारी के, चटकारी लगा खावे। अब बढ़िया हथपैया रोटी बनाओ, चाउर बनाओ। ये अम्मा तो और आगे काम बतावे। ए नहीं तो एक तो ऐसने काम धंधा करे मइहाँ जामा जांगर कांपत है, ई आई गई हो, का जानी कहाँ से। अरे मोटकी होरी बनौती रही तो बनौती रही, लेकिन हमहू पंचन से करवाई है वत्ता ही धंधा। तुम का भुनुर भुनुर भुन भुन लगाया माछी की तरह, हैं? बासन धोआ, बासन धोए के जाओ, गोबर पूरा पाथी के आओ, भैंसिन का पानी पियाओ, चारा काटो, जाए के हरियरी लेके आओ एक गठरी, और लाए के चारा मशीन मइहाँ काटो, काट के आओ तो कपड़ा धोआवा, अपने लड़िकन का नहवा धोवा जौन गंधात है, और तुमहू दुई जनी घाम खुला तो नहाए लिया, आठ रोज से नहायो नहीं, भुन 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 ना लगा पाछे बैठी के। का जनी अम्मा कौन कसर निकारी रही, कौन कसर भी आज कौने जनम के निखारी रही। बताओ, आठ रोज से नहीं नहान, हम तो सोचे ना पूरी जनवरी भर नहाबे ना, कम से कम काम चल जाइए नैहरे में रह के। ससुरे में रहे के परी तो रोजे नहाए के परी, यही खातिर उ लड़िका हियाँ बैठी हन। और नैहरे में नहाए के परे तो बेकार है, इससे अच्छा ससुरिया न भाले। वैसे हमार दादी दून्हा बुअन कहिया बढ़िया गाँदे है। हाँ, तमऊ जाई। ए दादी, ए दादी, कह दिया बुआ से चाय पकौड़ी बनावे। हाँ, पियाजी डाल के बढ़िया चरफर चरफर। उकी बाद निमोना मना बनाइए खाना पीना। ई कलुआ तो हैजा गाड़ा मारा था ऊपर से, ऊपर से बहुत कानी नहीं होती है। जाए दिया अम्मा के हेर वर, इका हम पकड़ के इका झोटाना ना हलाई डारी तब हमारा नाम आज चमेली नहीं ना।